अरे काहे नाई मानत हियो भाई, जब बार बार मिनहा करित है कि फोन ना करो, तो तू काहे बार बार लगावत हियो? कल्हिये हमार खाना पानी बंद करे जात रही झिनकुआ कम्मा, लेकिन उ तो बहुत कसम किरिया खायन तब मने खाना पानी देहे। अउ तू ही की बात समझते नाई हो। अरे ई देहात हुए, गाँव हुए, शहर नाई हुए। तू लागत है हम्मे मार खवाइन के छोड़बू। अबहीं मारी नाई है, कसम किरिया खाए के कौनो मेर समझाए बुझाए ले जाइत है, लेकिन लागत है तू बिना मार खवाए हम्मे छुट्टी न देबू। अरे तोहार टारगेट नाई पूरा होत है, हम्मे नाई लोन सोन चाही, दियत में क्यों नाई जानी, और लेत में अइबो यहीं जवन है बदनाम करबो, कहबो घरा कुड़क कई दियब, खेतवा कुड़क कई दियब। का करे लिहौ रहा, यका जमा करो। काव कहत हियो, मार्च में ऑफर रहत है, छूट रहत है, काहे पैसा देबो तो जमा न करैबू का? अरे दियत में तो क्यों नाई जानी, खूब मीठ मीठ बतुआए बतुआए और दई देबो लोन, और बाद में पानी घत बाढ़ी तोहार ब्याज। हम आज तक देखेन है जे जे लोन लिहा है सुख से जमा न कइ पावा है। या काम करो, अब फोन रख दियो, हमरे झिनकुआ कम्मा आवते हुई। हाँ, जनतियो नाई, साबित करे के परी कि केकर फोन रहा, तो काव बताई देब? कहि देब कि फोने पे लोन बाँटत ही, तब कहिहैं यहाँ इतना कागज पत्तर लैले मनई दौड़त है, मिलता ही नाई है, तुम्हें फोने पे सब लोन देत है, हमें बेवकूफ समझत हो। और प्राइवेट बैंक वाला जौन लोन है ना, एकरे तो किनारे न जाए। यह सब भैया यस फलका मारत हैं, यस फलका मारत है ना कि जमा करा करबा वराही ना आई, लोन सोन के तो किनारे न जाए। कहो बनवारी भैया, ई कहाँ तोहार दिना भर फोनवा चालू रहत है हो? कहो सार नहीं के, फोनवा हमार चालू रहत है तो तोहार काहे पेट पिरात है? अरे बनवारी भैया, हम आधा घंटा से लगाइत है, लगतइ नाई है। तब रिचार्ज खतम होइ गए है, पक्का है। ऐसे भैया लोग 2-3 महीना होइ गए, हम्मे भूजे रहे सुखवा। ई जब जब फोनवा लगावे तब तब बतावे मोबाइलिया कि आपका रिचार्ज खत्म हो गया है, कृपया रिचार्ज कराएं। और ई ससुरवा हम्मे परेशान करे, कहे देखो लागत नाई है बनवारी भैया, देखो लागत नाई है बनवारी भैया। तो जब हम लेहन चेक किहन तब ओमे उहे बतावे कि रिचार्ज खत्म हो गया है। और ई ससुरवा कहे कि एक्के जगह ही लागत है खाली, कान किए हो उन्हीं बोलत ही फिर रख दियत ही, हमार सुनते ही नहीं ही। तब हम समझायन, हम कहन रिचार्ज खत्म है, रिचार्ज डारो सरऊ यमहा, वही मेर लागत है फिर होई गए। अरे नाही यार, कल्हियाँ अबहीं फ्री करायन है, इतना जल्दी ओराई जाई? कुछ कहा नहीं जा सकत है, तोर सकलिए मनहूस जैसा है। वही दिना देखे नाई है, मंगरू कम्मा अबहीं 5 साल जीती, तोका देखी सारे तुरंत खत्म होई गई, तो उ तो रिचार्ज हुए। ई कवन बात हुआ भैया, उनके समय पूरा होई गए हुए, चल बसी। अच्छा, ऊ कुल बात छोड़, ई बताओ कुछ दाम वाम धरे है? बहुत खराब पोजीशन है बनवारी भैया, पता नहीं जैसा सकलिए से हम लोग गरीब पैदा भएन है। अरे सारे कुकुरौ देखत है तो भूकै लागत है हो, वन्हनो के पता होइ जात है कि हालत बहुत खराब है। ई बताओ पैसा चाही? तू तो भैया यह मेर पूछत हौ ना कि जैसे धरे हो जेबिया में दे देबो 1,50,000। बक बे, 1,50,000 तो दाएं बाएं का खेल होए बे। ई बताओ आधार कार्ड बना है तोर? हाँ बना है, लेकिन ओमे फोटो नाहीं नीक है बनवारी भैया। चुप ससुर, आधार के फोटो से का लेना देना रे? आधार के फोटो देखा जाई ना तो बहुत जन के बियाह बेचारन का उसट्ट होइ जाए। हमहू जब आधरवा बनवावे गएन बनवारी भैया ना, तब कंघी लई गए रहन, क्रीम लई गए रहन, और ऊ ससुरा पता नहीं ऐसे बैठाइस और कब फोटोइया खींच लीस हम जानी नहीं पायन। अच्छा, ऊ त कहानी आपन जीवन परिचय ना बताओ, ई बताओ पिन कार्ड बना है? ई पिन कार्ड का होए बनवारी भैया? जाओ ससुरऊ, खाली तुहें चुंगली लगावे का आवत है और कुछ आवत नाई है, एक पैसा क तमीज नाई है तोहरे। अबहीं तू पिन कार्ड नाई जानत हो कैसे होवत है, और बतुआए लगबो तो कहबो कितना बड़ा ज्ञाता हम हई। अच्छा 1 मिनट। हेलो, हाँ, एक ठो मुर्गा मिल गए है, ओ, एक ठो मनई मिल गए है। हाँ, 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 ठीक, ठीक है, ठीक, ठीक है, अच्छा, ठीक है, हम पहुँच जाब। यही सारे का देवाई दी लोन, अब खाई ली बढ़िया कमीशन। सुखे ई बताओ, मौके पे एकदम भिखारी हो तू, और तुहें अगर हम 1 लाख रुपए के मनई बनाई दी, तो तू हमें काव देबो दोस्त? बहे मर्दे, तू हिलत काहे हो यार? लाख अगर हमरे है ना, तो 10-5 हजार जान लियो तोहरे है। हाँ, 10-5 हजार तो हम दई दिए वैसे बिना गिने। लेकिन देखो भैया, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। हाँ, सुने हनी तो बहुत पुरान कहावत हुए। ये बताओ, अबहीं 500 धरे हो? 500? 500 तो नाई है यार, वो का करे? अरे, पहिले तोहार पिन कारड बनवावे के परी, पिन कारड। 100-150 लागी, 300-350 हमरे जेब में जाई। पैसवा तो नाई है बनवारी भैया। ये बताओ, घर में सरसों है? अबहीं देखबई किहे है बनवारी भइया, वही दिना काटा गए है, लई गएन है घरे, अबहीं मोहारे पे वैसे धरा है, पीटी नाई गए। अब अकियल मनई हम काव काव कइ पाइब। एक काम करो, हमहू हैं सब तैयार, चलो पहिले लाही पीटा जाए। काहे से कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, तो पहिले पैसा पावे के लिए पिन कार्ड बनवावे के परी, और पिन कार्ड बनवावे के परी तो ओमा पैसा लागी, और पैसा आई लाही बेच के। अब आज हमहू सब तैयार हैं, चलो लाही पिटवाई ली, 500 के लाही होइ जाए, का करे के बाकी आपन पीटा किहो। चलो अबहीं लागे, देर ना करो। हम तो बहुत पहिले से कहत रहन कि बनवारी भइया बहुत बढ़िया मनई हैं। हे सुखे, ई का हुआ यार, बोरवा में भर के रखा है? उ गोहूँ होए भइया, पिसावे खरती धरा है। एक काम करो सुखे भइया, लाही पीटा जाई तो बहुत देर होइ जाई, लई चलो गोहुएँ। अरे भइया, उ पिसावे खरती धरे हैं। अरे कुटावे और पिसावे के मारो गोली। हाँ, 1 लाख रुपया होइ जाई, का चाउर पिसान खाबो मर्दवा। एक काम करो, एक बोरा और रखा है, तुहू लई लेहो, कम ना पड़े। हाँ। ठीक है भइया। टेंशन ना लेव सुखे, पैन कार्ड तोहार एक्कै दिन मा हम बनवाई देब, गारंटी लीत है, बनवारी नाव है हमार, बनवारी। और हफ्ता 10 दिन मा पैसा आइ जाए है खाता में। और ई चाउर पिसान का मारो गोली, हाँ, रोज बनी मुर्गा और रोज आई दारू। अरे यार, गरीबे पैदा भवा गए है तो एकर मतलब थोड़ी ना है कि गरीबे मरा जाई। हाँ, इहो काम ठीक है भइया। अब यन्हई पकड़े हम सुखे का, यनकई लोन निकरवाइब, यमहा कुछ कमीशन खाब, और ऊपर से जब पैसा निकर जाई, तब वहू में ही से खाब। और यनकई जब पैसा निकर जाई ना, अरे तो सब अपने दौर दौर अइहैं, कहिहैं, "भइया हमरो निकरवाए दियो, भइया हमरो निकरवाए दियो।" तो यनके बाद नंबर रही छेदी काका के। 2, 4, 10 दिन मा ना पैसा के तो बाढ़ आइ जाई है गाँव मा, पैसा के तो कमी नाई रही, सबके पास पैसा अथाह होइ जाई। भइया लोग, तोहरे सब ई तो नाई सोचत हो कि जमा उमा कैसे करिहैं ये लोग। तो भइया, पंडित बियाह करावे के साथी हैं, ना कि जिंदगी भर के। हम लोन करावे के साथी हैं, ओका भरे भरावे के नाई। हाँ, लोन मिला, उम्मा खायन, हम ओत्ते भयन।